का भैया? कैसे रोवत हो? अरे यार भैया, हम दिल्ली से आवत है जाना। हाँ। हमरे घरवा वाले कहे रहेन कि आवै लागा त दिल्ली हरियाणा से भैया जलेबी लेते आवा जाना। हाँ। ई फैक्ट्री डालब गउँवा में। जलेबिये के? हाँ यार भैया, वही हम 1 किलो जलेबी ले रहे भैया, देखा कुल ट्रेनिया में पता नहीं कवन भैया बतियात बतियात कई कुल निकाल लेस, पता नहीं चला, खाली डब्बा बचा भैया, एक के टुकड़ा में देख ले भैया यार। लगउबा तू एक टुकड़ा में? अरे यार भैया, 12 घंटा गाड़ घिसी तो भैया तो 10,000 रुपया देत है। हम सोचे रहे भैया कि ले चलत ही उहाँ अपन बढ़िया से फैक्ट्री डाल देबे भैया, 10-20 हजार मनई काम करी वर्कर, हम भैया राजा रानी के नइया घूमब। जलेबी के फैक्ट्री डालत है, हाँ? का भैया? फैक्ट्री डालत है। ए भैया का यार?